चित से उतरी गए। अरे के है बालम उधार हो, बलम चित से उतरी गए। हम तउ कहेउ बलम खेली कूदी आवा। अरे हम तउ कहेउ बलम खेली कूदी आवा। अरे फोरि आए आपन कपार हो, बलम चित से उतरी गए। मैं तो फोरि आए आपन कपार हो, बलम चित से उतरी गए। के है बालम उधार हो, बलम चित से उतरी गए। कौनी वरिया चली रे ललकी दखिनाही घसिया काटे? ए जिज्जी, पछुअरिया चला, पछुअरिया बहुत नीक नीक घास बा। नाही जिज्जी, पछुअरिया एक्कौ घास ही नाही ना, उत्तर वरिया चला। नाही जिज्जी, इनका कहइ दिया, वही कलिहे हम गए रहन पूरब वरिया, बहुत बढ़िया बढ़िया घास ही बाटे। वही भुट्टा उट्टा बोवा बाटे, कांकरी वांकरी रोजे सींचा थिन सब तीसरे दिन, और बहुत बढ़िया गलफानी होए घसिया। रहइ दिया, हम न पछुआई जाबे, न हम उत्तरई जाबे। चलत हई आज पूरब वारी, पूरब वारी बहुत केनवन बोवा बाटे। देखत इहा केतनी हरियाली देखात बा पूरब वरिया। हियाँ सबके केनवने बोवा बाटे। ये जान लिया हरदम मोटर चलते रहत है धक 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 धक। हाँ जिज्जी सही कह्यो, पुरहर हरियरी देखाती बाटे। अरे तो सब आपन सब्जी बोए हैं, ओमा केउ काटे दे घास पात? अरे बहिनी, काहे ना काटे देइहें? घसिए त काटे जाती है, कहूँ केहू सब्जी फल चोरावे जाती है। और का जीजी, अपने सबका घसिए छोले से मतलब बा? केकरे का बोवा बा, का अपने सब तोरी लाउब। ए जीजी, अबहीं बड़े लंबे चले के बा, त गौनैया काहे छोड़ दिहु बिचवे में? पूर कइ दिया तू तब। हम तउ कहेउ बलम खियत गुअड़ियावा। अरे हम तउ कहेउ बलम खियत गुअड़ियावा। अरे गुअड़िया ए अंगना दुआर हो, बलम चित से उतरी गए। मैं तो गुअड़िया ए अंगना दुआर हो, बलम चित से उतरी गए। के लइहैं दुल्हा उधार हो, दुल्हा चित से उतरी गए। वाह रे बड़की जिज्जी। अरे के लइहैं दुल्हा उधार हो, हमरे चित से उतरी गए। ए बहिनी, ई के काई खियत हुए? बड़ी बढ़िया बढ़िया सरपुतिया फरी बा। यह देखा, ललचिया आई लागू बड़की जिज्जी। अरे बड़की जिज्जी, यह खेते में रुकियो नाई, चटकीला का खियत हुए। अरे मारी माई हो, चटकिलिया बड़ी खुर्राहट मेहरारू बा, ओकरे में तो कुछ छुआई लायक नाई ना। आई हुए बहिनी, सरपुतिया फरी हुए चाहे फरपुतिया, हैं, नाही तो हमसे कवन मतलब बा। चला बहिनी, बिचवा में हल्के घसिया काट लिया जाए, का इनका सरपुतिया थोड़ा तोरी लिया जाए। ए नाही बड़की जीजी, चटकीला खेते में हलिउ ना। कहूँ आइ गई ना, तो घसिया के ताई महाभारत मचाइ देइहैं। कवन महाभारत मचाइ देइहैं? का ओमे ना केहू खेते में घासी काटतीन? हाँ, नाही तो। अरे बड़की जीजी, बतिया तोहार ठीक ही बाटे, लेकिन पूछ लिया जात एक दाईं तो बढ़िया रहा। ऐसे बिना पूछे केहू खेते में हाली जाबू, तो ओका बुरा ना लागे? आई हमरे खेतवा में बहिनी सब आए आए काटत हिन रोजे घसिया, हम त नाय बुरा मानित। ए जीजी, तोहार बात ही दूसरी बा और चटकीला के बात दूसरी बा। वह इतना संतोखी नाय है कि संतोख मान लेइहैं। अबे पहुँचते भर में झगड़े मचाइहैं। यही मारा कहत है बड़की जीजी, एहले भले बा, चला दूसरे खेते में कहूँ काट लिया जाए, यानी कि हम ना हलब दादा हम तो। चला बहिनी, जब तो सब जनी डरातिन है तो चला अंता ही चली, है नाही तो। अरे हे ललकी दखिनाही, हे देखु गजब बड़ा बड़ा लौका फरा बा। जा बड़की जीजी, तुहू का जनी का सबका खेती देख के ललचियाती है। हाँ, जे बोए बा अपनी ताई बोए बा, कि यहाँ हमारी तोहरी ताई बोए बा। अरे नाही रे ललकी दखिनाही, देखत है एकदम झूरई फरी बा। एतनी बड़ी बड़ी लौकी एकदम राम धे एकदम झुझुनी लागी बा। तुहू बड़की जीजी झूठे झंझट पालती है। का करे केहू खेती देख के ललचियात हू, चला भागी चला। यही के मारा जीजी तोहरे साथे आवे के नाय मन कहत हमार। चोरावत हू तू, मार खाई थी हम। हाँ? एक दिन घिराऊ खेते में खीरा चोराए रही हू, अपना कल्ले में भाग ली हू, फंस गए हैं हम। नेक के कूटे रही हमका घिराऊ के दुल्हनिया। यही के मारा जीजी अब हम तोहरे चक्कर में ना परब, लौकी फरा हुए चाहे लौका। हाँ रे दखिनाही भाग आओ, चल अपने सब घास कहूँ काटा जाए, ये लौकी लौका यही देखे। अब बताई बहिनी, बहुत बढ़िया बढ़िया लौका फरा बा, आ एकदम नरम नरम देखात बा। अब देखती नहीं बहिनी, ऐसे थी केतनी गर्मी हुआ थी बाटे, यही गर्मी में एकदम ठंडा ठंडा चीज खाए के मन कहत है। अब बहिनी भैंसिया लगबे करत है हमरे, आजे माठा मारे है, एक भदेली माठा धरे है बहिनी, अबही मार के उते है। अगर बहिनी एक्कौ लौका मिल जात ना, त कहत है मस्त रायता बनाइत और दिन भइ पीत, दिन भइ। रायता वायता खाए बहिनी पेटौ साफ रहत है और कौनो नुकसानो नाई करत, यह जान लिया। लेकिन काव कही बहिनी, ये ललकी दखिनाही भतार कटिन बहुत डरपोकनी है। अब्बे एन्हनो सथवा रहतिन त ठिकाई जात। एक जनी यही वारी से लखतिन, एक जनी यही वारी से लखतिन, अब हम तूर लीत हाली हाली। लेकिन बहिनी अगर ये चली जइहें तब तो गड़बड़ होइ जाए, अकेले कैसे हम तुरबे करब लौकवा। अब तुरते रही बहिनी, कौनो आइ जाए, अब पकड़ जाई तो बाला भाई मारी जाब। नाही नाही बहिनी, कौनो दिमाग लगाए के एन्हन का रोके परे जरूर। अरे हे ललकी दखिनाही, ललकी दखिनाही रे। नाही जीजी नाही, हम तोहरे चक्कर में ना परबे अब की बार। बहुत दाएं झेल ले है, अब ना झेलब। अरे दखिनाही, हमहू चक्कर में परी है बहुत दाएं बड़की जीजी के, अब हमहू ना इनके चक्कर में परब। वही दिन गंगाराम के खेते में परवर तूरे रही आधा झौली, और गंगाराम के मेहरारू भेटाई गे राहिन में, लिये लागी झारी। तेहने बड़ा बड़ा परवर तूरे रही न करे महके, तुरंतै चीन्ह लिहिसी। बहिनी दौराए दौराए मारे रही, दौराए दौराए। उहै तो ललका जीजी, हमहू न परब इनके चक्कर में। चोरावे तो चोराई लियत हिन, बाकी खाए के ना मिलत कुछ, उल्टे मार खाए के मिल जात है। कहत है रे दखिनाही, जय दाई इनके साथे चोरी करे है, तय दाई पकड़ी गए है। अरे हे डरपकनौ भतार काटौ दोनों जनी, एतना ना डरा, हमरे रहते तोहरे सब का जनी का एतना डरात हिउ। वही दिन हम चूक गयन है, तब मार खाई लिहन है, अब केहू हाथ लगाए के देखावे। ए ललकी दखिनाही, तोन्हन डरा ना, लौकवा तुरवाई लिया, अब्बे लई चलब रायता बनाउब। भदेला माठा मार के धरे है, बढ़िया मस्त रायता बनाउब, आ तोन्हनों को पियाउब। मन कहे पियो, मन कहे कि एक भदेली अपने अपने घरे लेहे जायो। और दहियवा धरे है बहिनी जमाई के, दहियवा दियब तोहरे सबका। ए जीजी, ऐसे तू कहत हू दिया तू अतू नाय। राम धे दखिनाही गंगा माई कसम दियब, आज तहिका जरूर दियब एक लोटा दही। अरे दखिनाही, मैं बड़की जिज्जी हुए मन के चक्कर में परे ना, नाई आजा मार खाई जाबी। ई ललकी भतार काटी त बहुत डरपकनी बा, अपनो डरात बा, दखिनाही के डरवावत बा। हे दखिनाही, तै ना डरा, इनका डरपकना को डराई दे, आ जाए दे इनका। भाई तहिका रायता पियाउब, दही खवाउब, और एक काम करी बहिनी, संझवा के डल्लू लइके चली आउ, दूधवा दई दियब 1 किलो गारी के भैंसिया के। सही कहत है जिज्जी, सही कहत है दखिनाही, झूठ नाय बोलत है। ना से तू डराती नहीं है, देखत यह दूर दूर ले केहू देखात नाय ना, यही वारी केहू देखात बा, यही वारी केहू देखात बा। चला हाली हाली चार चार पाँच पाँच लौका तूरी लिया जाए और तूर के भरी लिया जाए टोकरिया में। ऊपरा से घासी काट काट धई लिया जाए, कहाँ के जानी न पाए नीचे वाला लौका बा कि लौकी बा। सही कहत है बड़की जीजी, चला तूरी लिया जाए। आ ललका जीजी तू जा, हम तो जात हई लौका तूरे। कहत ही दखिनाही फांसी जाबी, फांसी की तो भाग चल। आई रे दखिनाही डराए ना, इनका जाए दे डरपकनौ का। तू जा ललका। आ जीजी चला हाली हाली तूरी लिया जाए, केहू आवत नाई ना। अरे बड़की जीजी गजब नरम नरम लौकवा फरा बाय। तूर ले दखिनाही, तूर ले हाली हाली। यह देख हम एक ठू तूरी लिहन। एक ठू हमहू तूरे हई जीजी, बहु नरम नरम बाय। अरे मोरी माई हो, फुरे बड़ी नीक नीक लौकी बा। जब इनके सब जनी तूरती हैं त लावा हमहू तूरी ली। जा तू ना ललका काव लखतिया है, डरपकना। अरे जीजी, का तू लौकी के सब्जी खाबू, लौकी के रायता बने के खाबू त का हम वैसे रहबे? हमहू चलत हई तूरी लियब। देखे दखिनाही, अबले कहती नहीं कि ना तूरब, ना तूरब, अब अपने आवती हैं तूरे। का भा बड़की जीजी तूरी लियाई दिया ललकाऊ जीजी का। हाँ त तूरी तीन ना, जवन डराती रही त बहिना। अरे जीजी, हम त वैसे झूठे कहती रहन। आवा, आवा ललका जीजी, यही हमरे पीछे करिया बहु बढ़िया बढ़िया लौका बा, तुहू तूरी लिया। तो बहिनी, तीन चार लौकी तूरी लिहन, दुई चार ठू और तूर ली, फिर भाग चला जाए। पता नहीं हमहू तूरे है जीजी तोहरिन केतना, बस दुई तीन ठू और तूर ली, हमहू भाग चलब। हम तो पाछे कायन तब्बो चारी लौकी तूर ले आई। वैसे दखिनाही किया का खेतवा हुआई, किया का आ लौकिया। वैसे जीजी हम तो नीक के नाय जानित, लेकिन हमें लागत बा वनही चटकीला खेतवा हुआई। अहि रे मरी मैया, चटकीलिया का हुए? हाँ, हाँ, बड़की जीजी, अबहीं हमरे ध्यान आवा, चटकीले खेत हुए। काहे से एक दिन हम यहीं कहीं जाती रहन, घास काटे उनके सथवा, तब कहती रही, "वाह, देखा हम लौकी बोए है, बहुत बढ़िया फरती बिया।" चला बढ़िया बा, चटकीलिया भतार काटा बहुत सुमकटिनिया है, केहू कुछ देती नाय। महा लौकी फरी बा, कहियो नाय कहीं कि दई दी, बड़की जीजी रायता वायता बनाई के खाई लिए। अरे त जीजी, आज मौका पाए हऊ, चौका मार लिया ना। जब परसैधे नाय दिहिन त चुअरिन सही। और का, आज मौका पाए ही, 8-10 लौकी तुरबई करबई। लाई चलत हई, बढ़िया लौकी कोफ्ता बनाउब, लौकी का रायता बनाउब, लौकी का सब्जी बनाउब, लौकी का भुजिया बनाउब, लौकी का पेठा बनाउब, कुल बनाई डराउब। हे बड़की दीदी, हमहू बताई दी लौकी के पेठवा बनावे का, हम नाय जानित बनावे। अरे सहजै त बा बहिनी, लौकिया काटी लिया, आ तब के वका छील लिया, आ तब के वका हल्का से पानी डाल के उबाल लिया। ओकरे बाद निकाल के पनिया गारी लिया, अब बढ़िया मस्त चासनी बनाई के वही चासनिया में बुआरी दिया। पिया, बनी गवा पेठा। अरे बड़की जिज्जी, जवन पेठा बताए दिउ बनावे का कि पेठा की जगह पेठी बनी जाए। अरे बड़की जिज्जी, बतला ना, हाली हाली तूर के भाग चला, ना कहूँ चटकीला आई गई ना तो भद्दरा उतार लेइहैं। अरे चुपाई मारे रहा तू दखिनहा, हम चटकिलिया फटकिलिया डेराई थी? आई जइहैं, काव कइ लेइहैं चटकिलिया भतार काट। तीन जनी है, वो अकेले रहिहैं, यही पटक पटक मारा जाए। सही कही जिज्जी, सही। वो देखा बहिनी, चुअरी ऊपर से सीना जुअरी, जेकइ खेत हुए, ओका कहती है मरबो करब। और का ललका डेरात हुआ, तू डेरा, हमरे सब नाय डेराई। का दखिनाही? और का बड़की जिज्जी? चोराई लिया जाए हो, चोराई लिया जाए हो, चोराई लिया जाए। ओ चला चटकीला कइ लौकी चोराई लिया जाए। अरे हमारी मैया, अरे बड़की जिज्जी, हाली हाली तूर के लइके भागी चला। गवनई ना गावा, नाई जे जनैया न होए, उहौ जानी जाए। बक ललकी भतार काटी, डेरपोकनी, तनका डेराए क होए त डेराओ, हमरे सब नाय डेराई। हमारी मैया हो, ई तो चटकिलिया आई गए। चोराई लिया जाए हो, चोराई लिया जाए हो, चोराई लिया जाए। ओ चला चटकीला कइ लौकी चोराई लिया जाए। अरे रायता यो कोफ्ता बनाई बनाई खाई लिया जाए। चला चटकीला कइ लौकी चोराई लिया जाए। अरे रायता यो कोफ्ता बनाई बनाई खाई लिया जाए। चला चटकीला कइ लौकी चोराई लिया जाए। अरे मोरी माई हो, ई दसा देखा बहिनी, दिन दहाड़े लूटी मचाए हैं ई सब जनी। ई हमार खेत होई गबा कि सरकारी शौचालय, जेहिन पावे उहे घुसी जाए। न के सब जनी के देखा, जैसे दीदम डेरिन नाई ना, लौकवौ तूरतिया हैं, ऊपर से गौनइयौ गावतिया हैं। चोराई लिया जाए हो, चोराई लिया जाए हो, चोराई लिया जाए। चला चटकिलिया कइ लौका चोराई लिया जाए। चला चटकीला कइ लौका चोराई लिया जाए। ए मोटकऊ हे, फ्री का माल पाए के लूट मचाए है। अरे देखा था रे दखिनाही, चटकिलिया खेतवा में हाली है लौकिया तूरे, त हमका ऐसा लागत बा जैसे चटकिलिया बोलती हुआ। झूठा ही शंका हमरे पकड़े बा। अरे मोरी माई हो, अब कैसे कही बड़की जिज्जी से के पीछवा चटकीला खड़ी है। अब तो गई बड़की जिज्जी काम से, हम तो किनारे है, अब्बे भाग लिया भर्रा से। हे दखिनाही हे, हे दखिनाही, चल अपने सब भाग चली, बड़की जिज्जी तूरी जाए यही बल भाई। ला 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 ला। भतार काटव गौनैया मगन भए हैं, लागत बा तोहरो बेधनक चान बा, भले कूची जा बड़की जिज्जी के साथे तुहूँ। चटकिलिया खेते में का वाली है बहिनी, ऐसा लागत बा जैसे चटकिलिया हमारी अरिया बगलिया घूमत बिया। झूठा ही शंका भई बा। हे मोटकऊ हे, झूठा ही शंका नाई भई बा, तनी पछवा देखा। का रे ललकी, का पछवा देखी? अरे जीजी, देख लिया एक दाईं घूम के। अरे भतार काटो, तू तो ऐसे कहत यह जैसे लागत बा हमारे पीछे कौनो चुरैल खड़ी बा। चुरैल? अरे मोरी माई हो, ई तो चटकीला हुए। अरे बड़की जिज्जी भागा। बस दखिनहा भतार काटो, ललकी से ज्यादा तो तू ही डराई लागियो, जैसे हमारे पीछवा चटकिलिया खड़ी हुए। अरे बड़की जिज्जी पीछवा देखा। का वा दोनों जनी मार पछवा देखा, मार पछवा देखा केहे हायो, जैसे कौनो डाइन हमारे पीछवा आ खड़ी बा। अरे बड़की जिज्जी देख लिया एक दाईं पछवा मुड़ के। देखी तब का वा देख के दोनों जनी हक्का यस मोबाइल है हायो। ओही रे मोरी मैया हो, अरे बहिनी, ई तो चटकिलिया हुए। का बताई बहिनी, ये ललकी दखिनाही भतार काटिन बड़ी न सुधई हैं। एन्हन का जब जब हम लइके आई थी अपने साथे चोरी करे, तब तब पकड़ी जाई थी। कान पकड़त है, एन्हन का कहियो न लइके आउब। हे भगवान, हे भगवती माई, हे काली माई, हे कोढ़ौना दाना मामा, आज कौनो खान बचाई लिया, दोबारा ऐसे गलती ना करब। हाँ?